भैया, कुल बात छोड़े, पानी नाश्ता होई बाटे, एका तू हटाई दे। अब जा लड़की लियाई का आवा, हम सब देखी जाई, हमें सब का गिलसिया हटाई, एका मिठवा? हटावा भाई। अच्छा, अच्छा। अबे हटावा। शादी नाहीं किया का? नहीं, पहली बार करते हैं ना। हाँ। अरे जान जाई धीरे धीरे भाई। हटाई ले, कोनो तकलीफ नाहीं ना, तू हटाई ले। चला ठीक। जा। पानी देना पियाई दे। हाँ, हाँ, पानी हो थोड़ा जल्दी करावा। जान था लड़की जात है, तैयार होन टाइम लागत है ना। उ तो सही कहा था, मान ला। अरे कहा था, तैयार हो गया हो? कैसे कल लिया के आवा? अरे बैठी कुर्सी पे, बैठी कुर्सी पे। अगुआ भैया, जब पूछे को पूछ लो। थोड़ा कौन की समझ बूझ के पूछो, वो डौकी नाई मैं चाहिए ना, बताई थी ना। देखत है, देखत है। ए माई, ए पूछबे कुछ नहीं पूछ ले। पूछ ले, देखे में ठीक ठाक लागत है ये लड़की है। चलो तो ठीक बा। हाथ कायदे से पूछ लहू, इना गिद्ध ये बोल समझ ना पावे, पूछ लहू। ए भाई, एक बात बता दे। हाँ। पूछे से अब चेहरा मत निक बैठे है। अब दिल का हाल तो केहू जानत नहीं केहू के, ओकरे अंदर का बा का नहीं, का केहू बताई ना पाए। अब ये एक देखना, ऊपर से चेहरा तो ठीक बा। रुका, तू चेहरा आवत हुई था। हाँ यार। पूछ के बनी है ना। आजकल लड़कियां हैं ना, जाए दे। कितना पढ़े हऊ? हम बीए हई। बीए हऊ? बीए हऊ? अरे हाँ, बैठा। ऐसे लड़की शादी नहीं कर पाई हम। अरे बैठा, अरे भाई, बैठा, भारी पगले समझा तू। पागल हबे करेन, तबे तो झूठ भागत है। एक मतलब तुम्हें जो सुना के ने, उ लड़कियां बीए कहा था, बीए पढ़ाई होत है। माई, तू सुनो हूँ? का सुनू है? बीए हाँ। पढ़ाई ज्यादा की होगा। पढ़ाई करे में डिग्री होत है, समझता ना है, कहीं से बोला जिन करे। वह भैया समझाई थे, तू जय जाओ पढ़ाई नौकरी करे आगे चल के। वो भाई। हाँ, बतावा का है? कैसे बकलोल लड़किया लिया क्या है? अरे ऐसा न हो ना, लड़किया हो पहली बार डर जाते न, कौनो बात ना आइबे। ए, कुछ सुनात है? सुनत है का हो? बहन बीए के बाद कौन पीए सुनात बा हमारे? चला हो यार। कहो अगुआ भाई। हाँ बोला। एकदम बुड़बक्के हैं का हो? का भे? अरे हम अपने बहन बियाह ऐसे ना करब इतना बुड़बक्के से। जाए दे, शांत रहे। अरे कुछ सुनात हो नहीं? सुनत है, ई बात नाई बे। अरे नाही, जब अबे ई हाल बा त आगे हाल का होए? अरे अबे और अबे ऐसे ना करे चाहे, जाए दे, का करबा, मनई होत है, कौनो दिक्कत ना बे, लड़कवा कमाई बहुत बा। अरे कमाई बा तो फिर ओकर आगे देखे के बा ना। अरे शांत रहा, शांत रहा भाई, शांत रहा, कुल होए देखत रहा। भैया अब शांत रहा, हमहू इनसे कुछ पूछब अब जवन हो। पूछ ले, पूछ ले। स्कूलो में डंडा पाए रहा? पगला गए का रे? हम अंडा खाए है? छी। हे माई, देख ई होई नहीं पाए। अरे चुप रहा बा। अरे अंडा खावत कहाँ चुप रहा, समझता ना कौन चीज। गुस्सा लागत हमें ऊपर तो। भैया लड़किया पागल है, हम बियाह ना करब ऐसी। का कहत बा, स्कूल में जब पढ़े जात रहे, मास्टर तुम्हें डंडा से मारत रहे नाई? तो ऐसे ऐसे करे चाहे ना। बेइज्जती करावत अपन। भाभी लड़किया पागल है, हम बियाह ना करबे। कहत है कुल एनहई उल्टा ही सुनात आटे। हे भैया, जवन बा तवन बा, लड़की लड़कवा तो बड़ा गोर बा। चुप, हम चोर, तै चोर है, तोर खानदान चोर है, तू चोर बनावत है, हटा। अरे। हे माई, ई कुल एकर चोर है, अरे बैठा, पहले बैठा। पगलेट लड़के फंसावत हन भैया, बियाह कराई। कहा था लड़के चोर बाटे। अरे दरअसल कुछ ना, हम बतावत है, चोर नाय कहत हन तोहई, तू गोर है, गोर उज्जर मनई, तोहार तारीफ होत है। यहाँ आओ। थोड़ा काजू सुना ना, ऐसे कोरबा सब यादव कर सकते हैं। तोहार हम करावत है गोई, हमरे लागत हमरे गोई तोहार लिखे नहीं अब कभी हुआ। जहाँ जाए तू इसी घबराए, चुप रहा, अब काजू बोला। कहत है लड़कियों बहिर ना हो। नाही भाई, थोड़ा ऊंचा सुना, थोड़ा ऊंचा सुना। अरे कौन बात, आज का मन थोड़ा ऊंचा सुना, कभी काल हो तब एका रख दे, का ऊंचा सुना सुनते? ऊंचा मतलब कुछ कम सुना। अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा। टेंशन जिन ला, ये हो भाई, जवन तू पूछे के बा, यहीं लागे पूछताछ करो माई, तोहरो अगर कौन मन कौन पूछो के बताओ, सुन लू। का पूछी भाभी, जौन का कुल उल्टा ही सुनत है। बेटी, एकदम उल्टा सीधा कुछ बोलत है। तुम्हें जितना कही समझाए नहीं, तब वो नहीं बोलता है। अगर ऐसे रहबे, रड़ुए रहबे, जिंदगी बता बियाह न होई, समझ लिहे। हम न कराए पाए, क्यों न कराए पाए? भाई, एका समझाए रे माई। हमहू तो समझाए। अब तू ना समझ पा, तो तू कौन चीज समझाए देबा? तो समझत है, कुल सही सही बोलत है, बाकी एकरे कानून ठेठिया बाटे। कुछ का करी जाए दे। चला ठीक बाटे, जैसे न होए। लड़कियाँ समझदार रहे तो हो जाए। हाँ, हाँ, सही कहते, कौन टेम्परी ले जा, सीधा बोलो बा ना। रड़ुए रहबा जिंदगी भर बियाह न होए। तो इतना समझाए रे, काटे रहा करे कौन चीज? हमरा बेइज्जती करावत है। सोची लड़के पागल हो। अभी जिन कहते हैं कम सुना थे। कौन दिक्कत ना आए बस, टेंशन जिन ले। चला ठीक बा, जैसे कहा वैसे पैसा बाटे, हाँ। कहा थे वो भाई? हाँ। लड़किया कैसे उल्टा सीधा बोलत बा? उल्टा सीधा ना है, समझत ना यार, सुना है। लड़के बा बरत बा।